अरे पांड़े जी, बड़ी जल्दी लौटि आयो हमरे घरा से। और हियाँ आओ, तैका हाल चाल बताओ, हमरे अम्मा पापा का का हाल चाल है, सब ठीक ठाक तो बाटे? धत तेरे मेहरारू के जाय करो। एक बात का जान लिहु मनफैला कि वनकै सारन दलिद्दरन के नाव जो तू दोबारा हमरे समाने लै लिहु, अरे तो इतना मार मार देब कि तोहार देह जिंदगी भर नहीं सोझाई। भाई सारे मुँह भरी भूजा छोर कम कर, दलिद्दर हैं सारे। यस ससुरार मिले से नीक रहा हम सारे रणापा खेले सारी जिंदगी, तब ठीक रहा। चली जाओ ऐसे, निगाहे के समाने से दूर होइ जाओ, नहीं तब जान लो कि नाग जाग चुका है, अब्बे तुहैं भक्ष लेई यही लगा रे। अरे का यह मेर वह सब कह डारिन कि जौन तू इतना रिसिहा परा बाट्यो पांड़े, तैका हथिल होइ जाओ, बैठो, चलो पानी धानी कुछ पी लियो, का होइगा कुछ बताओ हमें, हाँ? फिर नहीं माने के तैयार है, काहे तुमही गोतिया आखिर घोर घोर के हमसे पूछत ही रे? तोहरे जात खास से मैं इतना बेइज्जती महसूस कर रहा हूँ। गजोधर पांड़े उम्र में वह जगह ही दोबारा नहीं जाते, जहाँ एक दाईं उनका बेइज्जती होइ जात है। लेकिन तू हो हमें भेजे वाली, तोहरेन वजह से ई कुल भय है। अब तू चली जाओ हमरे समाने से, यसे पहले कि हम भुलाए जाई कि तू हमरे मेहरारू हो, तू यहाँ से दूर हो जाओ, जाओ जल्दी। पांड़े जी, अब हमरे रिस लागे वाली है का जान लिहो। दूसर ससुराल पाइ जाबो तू, हैं? दूसर केहू ससुराल पाइ जाबो? जवन बाटे, जस बाटे, वही है। और वह ना मिलि गए होते ना, तब टहरते हर वहार किरहा कुकुर, इसके पुछत्तर ना हुए। वो तो धन्य मनाओ हमरे बाप का कि लाय के बियाह कइ दिस, तब मेहरारू पाइ गवा, आज तोरे बगलन से बात डंड़ियात है। तना देर से ना बोलो, ना बोलो तो मुड़वा चढ़ जाई। चुप्पे बताइ दियो का भय रहा, नहीं बस ठीक ना खाई पांड़े जी, बताइ देइत है। बस उहइ तो कुल बेड़ा गर्क होइ गया हो मनफैला देवी। इतना बढ़िया मनई हम रहेन, जरि न गऊ घरी जौने घरी तू हमरे करम में लिख उठियो रहा। एकरे बाद चली है न्याव छाँटे हमसे बिना जरूरत के। मने हमरे यस मनई केउ दूसर रहा यह चौहद्दी महिया, हीरा रहेन हीरा हम। जहाँ मन कहत रहा तहाँ उड़त रहेन, खात रहेन, घरे आवत रहेन, नाहीं अइबे नाहीं करत रहेन। जहाँ संझा तहाँ सबेर होइ जात रहा। बस तू लिख उठियो हमरे करम में। चौपट होइ गए, खतम, बर्बाद एकदम से। चली है बेफजूल के ज्ञान दिए हमें। तू चली जाबो यहाँ से कि हम सही में कुछ कइ डारी आज ऊटपटांग हरकत। न जाब, एक तिल भर न हिलब हियाँ से। जानो, बियाह के कान कौनो हुआँ से बुढ़ई धरोही नाहीं बैठा लिहा है तू। चली जाओ यहाँ से। घूमत रहो, साँड़ बहल लाया से हर बार छुछुआत रहो। इनके वनके जकर मन कहता तकर खियत चरत घूमत रहो तू। धन्य मनाओ, शुक्र हमरे महतारी बाप के। तोरे में हरदी लाग गए तो गुजर बसर हुए लाग, नहीं तो रह जाते वैसे। बात बतुआत है। बस पांड़े जी, अब यसे फाजिल जब यक्कहु शब्द तू आज बोल दिहो, तो वह हुए जौन हुए नहीं चाही। तोहार करम सोझाइ गए। बढ़िया हमरे जस बांका जवान लड़का देख के तोहरे दादा आए, कटिया लगाए दिहिन, बाझ गए हमरे बाप वही महिया। नहीं हम आ जाओ, वही 55 साल का उम्र हुए वाली है, लाइन लगाइ दी मेहरारू का, लाइन, एक से एक बढ़िया लल्लन टाप मेहरारू। रसियन तक तो हमें देख के बाहर आए पड़ती, तू तो भारतीय के बात कर रही है नालायक औरत। चली जाओ, नहीं तोहरे जिंदगी कागज फाड़ के अब्बे फेंक दे रही लगा रे, तनिको भर नजर आप केहू का हम। अच्छा, अच्छा, ई मुँहवा मसोही के डाल। रसियन यन्है देख के बहराए पड़ते। जय रोज तरी तापड़ी है ना पाड़े, तय रोज चाहे जे तुहैं पूछ लिए, वही रुपया और जमीन जायदाद के बदले। जहिया सेवा करे के लम्बर आई ना, पिछाड़ी पहलात मरी है कुल की परा रहबो कियाबो ऐसे, यानी किरवा पर जइहैं। जब उ किरवा निकारी केहू या धरती पर तो खाली मनफैला निकरी है, दूसर केहू के बूत नाई है तोहार किरवा निकारे के। अब कही तो है पाड़े बहुत बोल लिहो, टाइम पूर होइ चुका है तोहार। तू तो पता नहीं हमरे जिंदगी कागज फाड़ पाओ कि ना फाड़ पाओ, लेकिन हम तुहैं विकलांग बनाए के तो छोड़ब अब्बे जो पितकोप लाग गए तो। परे परे यही ठंडी में खटिया पर लाटरिन करबो, केहू तोहार पुछत्तर न ठहरी। यही से मुँह बंद कइ लियो और जाओ एक कोने कहूँ बैठो, पानी लाइत है पियो, खपड़ी ठंड कइ लियो आपन। अरे शुभ शुभ बोलो मनफैला, कहाँ से तू आग उगिलक शुरू कइ दियो यही जाड़े महिया? पाड़े तोहार आपन निजी मनसेधू हुए, वन्हई जाहि मेर बोले चाही तुहैं। ना, ना, ना। ई तो बिल्कुल नियम कायदा के खिलाफ बतकही कइ दियो है तू मनफैला। हमने देखा तो काका का बेसहूर महिला का कैसा बोल रही है, बिल्कुल शर्म लिहाज नाम का चीज रह ही नहीं गया है एकरे अंदर। हाँ, मने काहे नहीं? तोहरे तो 52 हाथ का शरम लटकत है, जौन खतम होत नावै नाई लियत, तब का करी हम? वही के संभारे लागेन ना। तू चला जाबो यहाँ से कि मने कुछ हम सही में कइ डारी आज। नाही हो मनफैला, ई करइ धरइ वाले मामला से जतना होइ सके दूरी बनाए के राखे के चाही। आपसदारी में आपन जबानी से लड़ि भिड़ के गर्ज घुसकाए लेक चाही, करइ धरइ तो बिल्कुल परहिन का नाहीं चाही। जाड़े के दिन है ना। अब पांड़े, तू काहे बौरान हो यही जड़वा महिया? मैं इतना करियर जाड़ परत है, अब जैसा संझा होई तैसे तोहार गर्ज पिराए शुरू कर जाई। अब तब वह मौका पर तोहार आपन मेहरारू छोड़ के बाकी है धरती पे तीसर के मिलबे न करी तुम्हें। चले है बिला जरूरत के, काहे नरगा ना धे यही ठंडी में भैया? वका कुल ना पूछो काका, जब याद कर जाइत है ना तो हमार खुनवा खल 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 खौले लागत है। इहे मन कहत है कि हरबा हथियार उठाए जाई, अब जाई कुल सारन का एक लाइन से पटरा कर जाई। ई केकर बतकही करत बाटे हो? ये हमरे ससुराल वालों का बतकही हो रहा है काका। वह कुल इतने बड़े जाहिल हैं सारे, नालायक नाकारा कि कबो कबो का बताई दी। अति कह डारत हैं कुल सारे एकदम, मने जौने कौनो सीमा है ये नहीं है। अच्छा, तो ससुरारी के बात दुआ जने भिड़ा हो को हो, तो पांड़े जी अपने ससुरारी के बुराई तो अपने मेहरारू से कइ लेबो, अब कइ के पार पाई जाबो। गजब के मनई हमार, ऐसा आड़े वलटे होइ जावा करो थोड़े। अब नाहीं जब ढेर पितकुअप लागे तो फोन मिलाए लीन करो। अब वही फोन पर जका जतना गरियावे के होए, चाहे सार होए, चाहे ससुर होए, चाहे जे होए, वही फोनवे पर आपन रिस कोह मिटाए लीन करो। सामने के सामना आए के ना कुछ कहो भैया, ई ढेर अड़गम पर जात है, तू बात का समझते हो या नाहीं? काहे मने फोनवा कटे के बाद लौट के घरा नाहीं अइहैं का हो काका? हाँ, कौनी मेर बतुआए शुरू कर दिया था। हम कौनो मेर मा अपने घर वालन के बुराई नाहीं सुन सकित, नाहीं सुन सकित, नाहीं सुन सकित। चाहे उ फोन फक्कड़ हो, चाहे सामने के सामना, सपने में तो बर्दाश्त ना करब। अब चले है बात बतुआए। ना, ना, हमरे कहे के मतलब ई है कि जैसे बात बतकही सामने के सामना होत है, अब ना रिस कोह बर्दाश्त कर पाओ, दुआ जने आपस में पटकी पटका कर लियो, कहूँ अड़गमे लाग जाए, तब मामला खराब हो सकत है। अब दूरी रही मनई तो पहुँचत पहुँचत थोड़ा देर लागी, तब तक रिस शांत होइ जाई। खैर, ओका कुल छोड़ो पांड़े जी, मामला भय का है, तो एका बताओ हमें तू। हाँ भैया, जैसा मामला बताओ, अगर हो सके तो हमें सब सुलह समझौता कराई देई। अब चलिए अपने अपने रस्ता। हम नहीं तो भाई दुआ जने मेहरारू मर्द हो, जूझो यही महिया आपन। जाड़े के दिन है, जब तक जूझबो तब तक जाड़ नाहीं लागी, है नाहीं? नाहीं काका, आज बहुत ज्यादा अति होइ गए। मैं गया था ससुराल में खिचड़ी खाने। हुआँ खिचड़ी में जो हमको दिया गया है काका, वका हमरे हियाँ भैंस गोरू नाहीं खाते। मुनमुन और अकरी के दाल, वही का खिचड़ी बनाए के दे दीन सारे हम। ना वमहन घिउ रहा है, ना उ छौंका बघारा रहा है, धान अलगत्या से वमहन परा रहा है। मने काका वका कौनी मेर हम नघायन है, का कह जाई तुमसे, पानी के सहारे एक एक निवाला वका हम घोंटन है वहीं बैठ के। अरे त नास बने के, कौनो किताब कापी में लिखा पढ़ा रहा कि वका खाब जरूरी है, हाँ? का करे खाए लाग रहा, छोड़ देते वैसे। कहूँ के तोहरे कनपटी बंदूक धइ के तुहें खवावत रहा, तुहूँ गजब बात करत हो पांड़े जी। अरे काका, वहीं हमरे बुढ़ऊ बैठा रहे, उनके दू जने रिश्तेदार दलिद्दर, वह दू दू थरिया लइके वह ढकेले चला जाए। अब बार बार हमें पिंच करें कि पांड़े खायो नाई, खायो नाई, खायो नाई। कसस मन से हम कह दे कि काहे नाई खायन, आय? कौनी मेर वका एक एक निवाला मुँह मा धइके हम पानी के सहारे घोंटन है काका, मने काव कह दे तुमसे। कहो काका, ई मुनमुन और अकरी के दाल तो अब होतइ नाई है कहूँ संसार में, बहुत बिरराय कहूँ कहूँ, मने जब बहुत पुरान मनई है तेई भले बोवे ओवे, बाकी मुनमुन और अकरी कहाँ के बोवत है? हमें तो लागत है पांड़े जी तुही खरती स्पेशली वका बचाए धरे रहे होई। अरे आज के जुग जमाना में कुल पुरान अनाज के खात है भैया? नाही हो चिरौंजी लाल, जैसे आजव के जुग जमाना में बहुत मनई कन खाए के धन इकट्ठा करे वाले होत हैं। वही मा से इनके ससुर जी हुए पांड़े जी के, बहुत बिकट वाले कंजूस हैं वह। कन खाए के धन बटोरे में इतना माहिर हैं कि वह खाए पहिरे के सुख जनते नाई हैं। एक ठो जूता पहिरत हैं वह, मने कहत रहे कि 14 साल होइ गए वका खरीदे, आज तक टूट नाई। अरे तो जौनी मेर पहिरत हैं, ओकर रामे जानत होइहें। कहते कहूँ नाली वाली पर था कीचड़ उचड़, तो जुतवा उठा के जेबिया में धइ लियत हैं। बड़े विचित्र मनई हैं। अच्छा, अच्छा, हम जानता ही नाई रहन कि इतना महान मनई अबहीं धरती पर जिंदा है। काका, या साहेब, पितकुआ पर बहुत ढेर लाग है भाई, मौज न लियो हमार, ठीक है? अब चला जाओ, तोहरे सब हाथ जोड़ के निवेदन है, दुखी तो हम पहले से बहुत ढेर हन, अब और दुखी न करो। ना तो हमरे कहे के मतलब ई है पांड़े जी कि जैसे तू तो का जनता है बाटे, आज 17-18 साल होइ गए तोहार बियाह भये, मने अब तक तुहें आइडिया होइ जाए चाही कि तोहरे ससुर लोग कितना कंजूस मक्खी चूस टाइप का आदमी है। तब आखिर अबहिं तुहें तकलीफ होइ जावा करत है कुल बाती के। हाँ पांड़े जी साहब, तो तोहरे आदत पड़ जाए चाही। बाय काका, पिटकपा वह बतिया ढेर नाई लाग है। जब कौनो मेर उ खिचड़िया हम नघाय के बहरवा निकरन, त एक ठो हमरे सार हैं, उ सार चरकट हमार मोटरसाइकिल लइके चला गए। और काका दिना भर पता नाई कहाँ दौड़ाइस उ सार बहल्ला चरकट कम कर। गड़िया हम फुल कराए के लइके गए रहन, सारा पेट्रोलवा खतम कइके रिजर्व मा लाए खड़ियाए दीस है गड़िया। ढेर पिटकपा तो ओकर सारे के हमरे लाग है। बस खबरदार होइ जाओ पांड़े, बहुत ढेर बेइज्जती कइ लिहो है तू हमरे घर वालन का। अब जो एक्को शब्द तू बोल जाओ तो कौनो ईंटा गुम्मा उठाए के मार देब तोरे खोपड़ा में, फाट जाई अब्बे। नहीं, नहीं, पांड़े जी, यस है कि अब हियाँ ई बात विराम दे दियो तू। वैसे जवन किहिन तवन कह डारे बाटे। अब ससुरारी के मनइन के हमसे कुछ जानकारी ले लियो। कहूँ अलगट्टे मिलो तू सतियारी महिया, तब तुहें बताई कि तू अपने ससुरारी वालन से पार कैसे पाए सकत हो। और तो कंजूस आदमी मक्खी चूस कहब ढेर सही परी। समझो नहीं समझो? आज तू मामला खतम कर दो ना, रात भर गुरगुर गुरगुर कपबो परे परे, केउ तोहें पूछे वाला न ठहरी। जाड़े के मौसम में पूरी दुनिया से बिगाड़ कर लियो चली, लेकिन अपने मेहरारू से बिगाड़ नहीं करे के चाही भैया। ये हमार तो बुजुर्गिया कहा मान लियो पांड़े जी, समझो? कौनो मेर अबहीं मामला तहबह कर लियो, काल दोपहरे मिलो तू हमसे बगिया में, तब बताई। ठीक बा काका, तू कहत हो तो हम माने लेइत है, लेकिन कुछ ना कुछ मार्गदर्शन करो हमारे मामला में। मार्गदर्शन वर्शन होई बाद में पांड़े जी, पहले लेके जाओ मनफैला का तेका समझाए बुझाए के नहीं ठंड करो, समझो नहीं समझो?